बहुत ज्यादा जड़ात बाटे, का कही, इतनी ना ठंडी होत बा, ठंडियो ना जात बा, जीव का काल होई बा। हम स्वेटर पहने, शाल ओढ़ा। हेलो, हाँ बुआ, नमस्ते। भले बाटू? हाँ, का होत है? अच्छा, मूंगफली खात हियो? हाँ, तो हमहू बोलावत हियो, का करे हम आउब तोरे घरे? तू बोलाए वाला नेवता दे दे ना कर, तू ललचुआवत होला, जब फोन करे तो कहिया मूंगफली भूजत हई, हम पोहा बनावत हई, हम मोमोज खात हई, हम कटलेट खात हई। अरे हम का बताई तुम्हें, तोरे लगे फोन करे मतलब तोसे चिंतियाता बा। तो तोहार दिन भर फोन आए रहा तो के कहे, तो अब दिन भर खाए पिए के बात कही, तोहर कम खाना ना मिलत का हमरे घरे? मंगनी मांगत फिरती है तू। हाँ बुआ, अब यस बिटिया कदर ना रही बात पर ये धरती पे। हमारे इतना बड़ा वैल्यू ना है ये धरती पे, तो सब आपस में खाए पी ले, हमें पूछबे ना करा। ये कौनो बात है? बिटिया माने चूतिया। रहा दे, ई सब हमें ना पसंद हम वो कुछ होई, कुछ सुनात बा हमार कि ना है? का बात तू बोल रहा रहा? जब हो तब तू अपने बुआ से बतियात है। जब हम आए तब तू फोन पे मिलत हमका। का करी, अपने बुआ से न बतिया, तन ठंडी होत बा, ऐसे देखत है काप मारत है। अरे कहाँ लुका जाई, हमरे समझे ना, कोनो ना देखात बाटे। हाँ, फूफा चाय पियत रहेन, बलौबो ना किहेन। बतावा अब का होए? बड़ी भर होती तो अपनो में तो हम पी ली। तो का जरूरत है, तू तो बहुत चाय पियत है। हाँ, तो नहीं पियत रहा। जौन वो हमरे गाजियाबाद वाली बुआ है ना, वो फोन किहे हैं, उन्हें से बतियात रहे हैं और कहा कि हम जब हो तब हम बताओ कि पोहा बनत है और नाश्ता करत है और मूंगफली टाइम पास होत है, तो हमार टाइम कैसे पास वैसे कहा कि हाँ, जगिए में दिन में खाने से और यार देखा, जौन फोन देहे है, ई फोन कुकुरे बिलार न चलावे, हम मनई होई के चलावत है। बात तो करावत बा ना। कम से कम सेब वाला फोन देइन के रहा, जौन सेब वाला चलत बा शायद। हमें सेब वाला फोन चाही, तबे तोरे घरे रहब, ना न रहब तोरे हमें घरे। संतरा के फोन ना नसीब बा, तुम्हें सेब के फोन चाही। हमें सेब के फोन चाही, जौन सेब का आवत ना, जौन छपारा सेबवा। ओकर तो दांत जुठारे रहा थे। कहाँ के जुठारे रहा? ऐसे कटा रहा सेब, ओकर देखा गया। हमें ऐसे सेब वाला फोन चाही ना, तो हम एकर न चलाउब। ये अपन फोन धइले, हमें ना चाहिए। हम अपने जाब बुआ से ना फुफ्फा से उसका वो नहीं खरीदी है। हाँ, बस बुआ फुफ्फा तुमका जो में झी है, हम तो बुआ फुफ्फा बहुत के हैं हमरे साथ है। और मूंगफली नेवता दई के ना बनाई, कौन बुआ है बताए दे यस। ई कौनो बुआ बात है? तब का वो फोन दे दी है? तो वो बताओ तो मैं वो दे दी फोनवा। हम फिर न देंगे। हाँ, मूंगफलियो देही, तू का पता ही ना लग। ले, गजब मनई है यार। बेइज्जती ना कराओ कर हमरे बुआ का। तोहरे बुआ के बात देख का? भीखे मांगे गए रहो का? Oh, no, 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 no. ये भी मांग रहे हैं। भी मांग रहे हैं। ये सब ना मांगे, तुम्हारे बुआ नेत दिया, नेत। दम बा, दम। समझे? हमसे लड़ा ना कर फालतू। अब हमरे बुआ वक्त देख के जर जात है, का जानी केस मनई है यार। तो काजल हो तो देखा, बुआ तो कहाँ मौसी तो कहाँ माई न काकी, दादी तोहरे सब में जनी यहाँ तो हमरे का करी, हम मांगी ना, हमार फर्ज है मांगब। अपने माई, बाप, भौजी, काकी, भाई, भैया, भौजी सबसे मांगब। हर मांग ले। अरे हमें पैसा दे दे, तू टेंशन ना ले। तुहें तोहरे दम हो, तोहर माई बाप दे हो, दे। अरे हम कबे लेके जाए, हमार थइये है। बहुत बोलत है। बिया हम आए तू। हम तोहका लेके आए हैं। बस, बस। तुम्हें ना लेके, हम तुम्हें लेके आए, यो जाने रहा। Oh, no! हमरे बल पे है यार वो। ये ठंडी बहुत जीव का काल होई बा जाने। ये इतना मोट के कम्मर ओढ़ा के बैठे के पड़त है, एक ठे स्वेटर ना खरीदे, इतनी ठंडी बीत गए। ये कौन तोहर कमाई है बतावा? हम जाड़ के मारा मर जात है। दान चौरा बैठी रहबो तो स्वेटर खरीद मिले? कौन दान चौरा बैठी है? हम तो सामान मंगबो, जब आए तो कल दे देबो दूसरे का। तो का कर, जहाँ जैसे पाई तो वैसे देइत है। तो का कर? हाथ साथ ना उठत। हलुक भगवान देन ना, देखा पसेरी भरे खाट देन, कहाँ के हथवा, यो ना निकल पाया। देखा, इतना बड़ा हाथ जेकर देन ना, वो खुश रहे। हम मत दे यार, जिंदगी भर रोवत है। तू तो भले रोवत है, तू कौन हमें सुख दे दे, बहुत सुख दे दे है हमें। नाहीं, बिना सुखन फूल चली जाती है। बस न करा, हम कहूँ भाई तो फोन में मिलत हो हमसे, हरदम बहस करत। तो जब तक हमें एगो वाला फोन न खरीदो, तब तक हम तोहसे बात न करब। इहो जान। हम काव कहेन, हमें संतरो फोन ना नसीब बा, तू सेवे फोन ले चाची। हम सेब के फोन ले, ये हमसे बहस ना करा। हम तो ड्यूटी से आई, तो काहे तू हमार नरक मचावत हो? काहे ना मचाई हो? हमें सेब के फोन ना चाहिए? तू का ठान ले यार? हम करकट छान ठाने। हमें सेब के फोन चाहिए, हमें सेब चाहिए। और सेब चाहिए, 2 किलो सेब अलग से चाहिए। जाना तो के दाम कितना बा? जौन होइ 2-4 रुपया। 4 रुपया तो कहाँ फोन न मिले, तो हम ले रहा। ये अठन्नी किया, जौन 4 आना खरीदा सौ पैसे, वही फोन या। ले रहू? हाँ, वही तो फोन चला। खड़ा ले ये वाले से ले रहे। नहीं, जौन सब लच्छिया बेचे थे। वही, वही, वही। वही, वही। हाँ, समझ गया ना? मुर्गिया देख थे, मुर्गी के बच्चवा और लच्छिया देख, 2 रुपया लोहा वोहा लेके वही रहा ना। हाँ। हम उसे बीन ले रहे ना। तो का करी ना बीन ले। तू बहुत हमें वो करत है, हमेशा लड़े फाने रहत है। फोन बिजी जाबो करे तो का नहीं कहाँ कहाँ से बिजी हो जाबो। हमें सेब के फोन चाहिए और 4 किलो सेब चाहिए और 2 किलो अनार चाहिए। भाई मेरे खून की कमी होती है, दुबला जाती तो सब झगड़ा करके मारते हैं। बस वही सेब वाले फोन तो हम अब एक हम सबका दिखाओ, मेरे इतना टूटा फोन चलत बा मेरे साथ में। अब हम आज सबका अपने पूरा नात बात सबका बता देबा। ईमान नात बात सब देखे कि फोन कैसे चलत बा हमरे साथे। हमें कम चल अरे, अभी अपने बुआ बताओ, बुआ का। अरे, बुआ से बताइ दे तो बुआ दे देंगे। हाँ, हम लोग कहीं थी मांगे। बताइ देंगे तो तू का देते हमरे बुआ का? हमार बुआ हमें देई है, तुम्हें ना देई है। लेकिन हम तू से ले, बुआ से ले। ई दिमाग बा। देई है, देखियो।